सैया संगे नहीं है गुजारा, बलम आवारा निकली गए रे। सुंदर सूरतिया पे पापा लुभाले, सुंदर सूरतिया पे पापा लुभाले, नहीं देखै घर अउ घराना, बलम आवारा निकरी गए रे। नहीं देखै घर अउ घराना, बलम आवारा निकरी गए रे। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निकरी गए रे। बातें करई राजा लाखों अरब की, बातें करई राजा लाखों अरब की, नहीं है अठन्नी का सहारा, बलम आवारा निकरी गए रे। नहीं है अठन्नी का सहारा, बलम आवारा निसरी गए रे। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निकरी गए रे। अपने को समझे राजा डिप्टी कलेक्टर, अपने को समझे राजा डिप्टी कलेक्टर, पढ़े लिखे हैं गंवारा, बलम आवारा निकरी गए रे। अरे पढ़े लिखे हैं गंवारा, बलम आवारा निकरी गए रे। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निकरी गए रे। खेती किसानी उनके मन ही ना भावे, खेती किसानी उनके मन ही ना भावे, दिन भर घूमे गलियारा, बलम आवारा निकरी गए रे। दिन भर घूमे गलियारा, बलम आवारा निकरी गए रे। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निकरी गए रे। मम्मी, खाना, भूख लागल, भूख लागल। का बा, कब से ही ही करे यहाँ, मम्मी, मम्मी, मम्मी। चला जाओ ना, अब तोका मारब बाबा, दुई खबर बताई दी थे ना। बनाई तो है ना। कच्चे दे दिया तो खाबा का? अरे बड़की जिज्जी, काहे लड़का डांटती हो? अरे हमार बहिनी, हम काउ बताई, हमारी गदहरा ना जीव के काल होई गवा है। बनाई थे सब्जी, भूजे हैं, आटा सान के धरे हैं, लेकिन इनके जौन है, मम्मी भूख लागे, मम्मी भूख लागे। अरे आपन हाथ गोड़ दई दई खाई लिए, बनाई थे ना, बन जे आपन खाई लिए। काउ करी, हमहू तो टहल रहा था झउआ भर के। हाँ जिज्जी, तो हइये बाटे। अरे लड़का हूँ, आपन समझाई दियो, काहे रोआवत हो? इनका बहिनी, जब तक दो चार बात ना सुनाई दियो ना, तब तक इनके समझ ना आवत है। और जिज्जी, तहार नंद चली गई ना? कवन नंद, सस नंद के नवे बिना नंदिन के रहे तो बढ़िया बाय। कम से कम नाव तो न रहे कि हाँ नंदिया है। का भवा जिज्जी, आए नहीं रही का? हमरे गरीबे घरे का आवइहैं, हमरे गरीबे घरे का आवइहैं? अरे जइहैं तो बड़े घरे जइहैं भाई कि हमरे घरे अइहैं। यस तो जिज्जी नाय चाही, केतनो खराब नंद हुए, केतनो खराब भौजाई हुए, मुला जौन है दुई अखी तो नाय करे के चाही। चाहे भाई रहे चाहे ना रहे, तो उनका आवे के नाय चाहत रहा। हमरो नंदो हइन, केतनो लड़ाई झगड़ा हुअत है, मुला बराबर दुई अखी नाही, वैसे हमरो सब ही करी थी। कहा नाय चाही ललका बहिनी, अब इहे बात पर पिहे कही थे कि जौन है तोहरे बड़े जने जब से गा है 4 महीना होई गवा, बीमार रहत हिन। आए, दवाई पानी करावत हैं, कभो ड्यूटी जाए पावत हिन, कभो नाही जाए पावते। और जौन है छोटे जने आवा है, तो पहिले से फोने फाटब बात होई जात है। कि के आवत है, के जात है, कब आवत है, कब लावत है, कब नहीं। जानियो, और नंद के बात करत यहाँ, हमरे लगे तो हमार नंद कभौ जिंदगी में बातै नाय करतीन। चाहे जितना हम उनके ताय कई देई, चाहे जितना हम उनके ताय लई दई लेई, कौनो नाव एहसान नाई बाय। का भवा जिज्जी, आई नाई रही का रखियो खेले के? हियाँ का आवई है? वहीं फोने बात कइले हे रही नी, नाव एहसान के ताई। अरे, हमरे बूढ़ा कहिन ना, कहिन हइहैं कि जौन है, वो करती ना फोन, लेकिन हमरे बूढ़ा कहिन हइहैं कई लियो, और तोहार फायदे बा, घाटा नाई बा। एक दाय कई लेबू तो कुछ होई ना जाए। जहाँ फायदा रहत ना, हमार बूढ़ा बहुत चढ़ावत है अपने बिटिया का, जानियो। तो फोन करे रही, 5-6 दिन रही गा रहा है, बतावत रही इनके बप्पा, फोन करे रही। और वनहिन के जौन है अपन नमस्ते उमस्ते कई लिहिन, कहिन भैया पैसा यही भेजवाई देई यही नंबर पे, तो इनके बप्पा कहिन ठीक है। ओकरे बाद अपन आवाजियो थोड़ी कमावत रहा कहत रहे, और ओकरे बाद जौन है हमका नाय पूछी कि हाँ भौजी कहाँ हईन, कैसे हईन, ठीक ठाक का कैसे, हमका नाय पूछी, फोन ओन काट दिहिन अपने वही बार से। तो ओकरे बाद दूसरे तीसरे दिन उनके मनसेधू जौन है फोन करे रहे हैं इनके लगे, जाने हो? तो नहीं कानी कहाँ से हाल चाल अब के पूछ लिहिन, तब के तो ना पूछे रहे। तो पैसा डाए रहे हैं। इतना इनके सबके चालाकी बाय, जाने हो? काव कही हम, हमसे कहत नाय बनत बाय। और तो यस बहिन, यस बहिन केहू के ना मिले, और यस नंद केहू के ना मिले, जौनी मेर हईनी हमरे नंदा। अरे तो जिज्जी जानतिउ नाही, तोहरे बाई देखा खर्चा, और तोहरे जौन देवर है, वही तो चारी कूड़ा वनहिन के बाई चारी बार जुटाए हैं। बाप के कमाही सगरो वही रखत है। घरे जितना हुअत है बेचा खोचा जाता है, सगरो बैंक बैलेंस वनहिन जानत है। जानियो, अब बुढ़ियो के कब्जियाए हैं, तो सगरो उनके ही नहीं के बाय, तो हरिया बावत ही है, तो हरिया जइहैं ना, वो हरिया मेलहैं ना। ई बात ही बाय जिज्जी, तू जानियो नाही। कुल जानित हन बहिनी, कुल जानित हन, बस खून के घूंट पी के रह जाइत हन। जानियो, हम अपने मनसेधू से बहुत परेशान हन, काहे से उ बोलबे नाही करत, चाहे नीक हुए तो खराब हुए तो उ बोलत नाही। कहत जैसे बीतत है वैसे बिताओ, हम बोले ना जावे। और हम बोली त तीत हुई थी, हमार कौनो गिनती नाही ना, जनबे करत हूँ। हमार बूढ़ा देखत अलगे कई देबे, ना नून दीस, ना तेल दीस, ना हमार थरिया बर्तन दीस। हमरे बियाहे के जौन बढ़िया बढ़िया बर्तन गिरा रहा इतना जौन है, लेकिन एक ठी चिम्मच ऐसा नाई दीस। और नंद, नंद हमार बूढ़ा बतलाए बतलाए यस हमार घर बिगाड़े बा हमार ननदिया कि हम काऊ बताई, हम काऊ बताई बहिनी, हम एकदम हम न जिए में हई न मरे में हई। हमार लड़का बच्चा बीमार होइ जाथिन, हम बीमार होइ जाई थी, केहू हाल चाल पूछे वाला नाई ना कि केहू पूछ लिए। उनका खाली पैसा का मोह बाय, जौन वे साल भरे में एक दाई फोन कई दीन, पैसा डाई दिए, पैसा डइहे तो जानती है ना कि पैसा डउबे तो मिले करियरे। अरे काऊ बताई हम, जे गरीब के हाय ले ना, उ कभू सुखी ना रहे। आई भागा बड़की जिज्जी, यस नंद से बिना नंदिये के रहे हरामजादी। यहाँ रही तो माई बाप के नाम जौन है डुबुए के गई बाय ससुरे मा। और जौन है अबहीं पाखे बनी है नुए। अरे बहिनी, का बताई हम, जवन होत बा सब भगवान देखत है, ये नहीं देखे वाले है। जे जस करत बाय, आगे पीछे पाए वैसे नु। जैसे हमरे साथे जे करत बाय ना, कबो सुखी ना रहे वो। हमरे बूढ़ा के, अबे हमार पायल टूट जाए, बिछिया टूट जाए या कुछ होइ जाए, नाई ना कि जौन है कौनो चीज आज तक का कौनो चीज देहे हुए, जानियो। मुला वही दुई जने, वही दुई जने भाई बहिन अगर कहें कि हमें सड़क के तरई चाही, होई त उनका ओका लाइक दीन जाए। जानिउ, कुल चीज ओनहिन के बाय, हमार बाय का, खाली हमार गिनती बाय, खाली हमार ई गिनती बाय कि हमें घर के पतुआ होई बस। अब अब्बे इनके बाप का कुछ होई जाए, अब्बे सबही खुशी मनावे, लड्डू बांटे पूरे गांव भरे मा कि भल भई मर गवा, भल भई होइगा कुछ। जानिउ, मारे यहाँ हमार एकदम जियब दूभर कई देही यहाँ सब जने। हमरे जगह प आन मेहरारू हुवत त फांसी लगाई लियत, कुआं तारा लई लियत, मर जात। मुला हम अपने करेजा पाथर धई के हम जीत हई। जा हमार जिज्जी, कैसे तू रहत या, कैसे तू इतना सहत या सब? हमार नंद होतिन ना, उनसे तो हम रिश्ता तूर लेइत। और जौन बुढ़िया बाई ना, बुढ़िया बुढ़ऊ तो हम राहे लाई देइत। का करी बहिनी, हमार चले तब ना। बुढ़ौना हैजा काटा बाटे, उहो हमरे बुढ़िए के कहे में चलत बाय, अपने छोटके बेटवे के कहे में चलत बाय, अपने बिटिये के कहे में चलत बाय। जवन एन्हन सब कहत हिन, जवन कनवा भरत हिन, तवन उ सुनत बाय। जानिउ, हमार इतना बुराई कई जात है, इतना बुराई कई जात है। टोला, पड़ोसी, मोहल्ला, नात, रिश्तेदार, सब जगही जवन जवन बुराई करत हिन। अरे, उड़ावे के रहे चिरई त उड़ाए देइहैं अंडा। जानिउ, एक हाथे के कांकर रहे त नौ हाथे के बिया बतइहैं। जा भगवान, कहाँ बाटे भगवान, सुन लिया हमार। किया परे इनके सबके, किया परे। मरिहैं, बिलबिलइहैं, तड़पिहैं, जैसे हम आज तड़पित हयन। गरीब के हाय कहूँ जाए ना,